और जबले गंगा और जमुना में पानी रही, तोरे प्यार में ई पगली दीवानी रही। सही में हमारे जिज्जी, अब भतरा काटे नहीं। हाँ, तहूँ जैसे है गाना गावे ना देते हैं, नहीं तो। हम फोनवा पे केतना बताई, बाकी मनवा के कैसे मनाई। बहे जब जब पुरवैया हो, मन बिगड़े सैया। बहे जब जब पुरवैया हो, मन बिगड़े सैया। ओ साड़ी खड़ते सैया मारी मारा न साहब, दुनु बेरी तोहर राजा गारी न साहब। शादी में दहेज गिनवा के आइल बानी, पापा जी से तोहके गिनवा के आइल बानी। भगा के नाही सेनुर लगा के आइल बानी, भगा के नाही सेनुर लगा के आइल बानी। हमरे लोगवा से लड़े बाका, होए के बात बताई मजनू मने बाका। हमरे माई के दामाद तू ही बने बाका, हमके जनों से ज्यादा तू मने बाका। हमरे माई के दामाद तू ही बने बाका। अरे हमारी जिज्जी, आज तक बड़कनू तोहरे तो हर बात माने हैं जिज्जी, और तोहरे लिए कैसे कैसे नहीं लड़िन बनवारी भैया। अरे भतरा काटी जुल्फैया ज्यादा बौराइया बाटा। हाँ, हमार मन कहत बाटे गाना गावा के, तकरा दुनिया छछनात बाटे, हैं, नाही तो। जब तक जियब तोहरे रहब, जब तक जियब तोहरे रहब, शादी तुमसे नहीं होई तो कुंवारे रहब, ओ शादी तुमसे नहीं होई तो कुंवारे रहब। सही है बसंता बहिनी, हाँ? अरे जा भौजी, अब वो वीडियो देखे रहन तो वो गाना याद है गया, कहन भौजी गावत हैं तला हमहू गाय दी। नहीं, नहीं, बसंता बहिनी गाना ना गावे में एक्सपर्ट रहे चाहे, ठीक है। अब मान लिया कल के लड़के वाले आ गए, तुम्हें देखे तो कहा कि बहिनी गाना वाना आवता, तब ऐसे ऐसे गाना गाय दियो ना कि उनके सब भाग जाइए। अखियों से नींद चैन दिल को चुराता है, अखियों से नींद चैन दिल को चुराता है, फलनवा के बेटा सपनवा में आता है, फलनवा के बेटा सपनवा में आता है। सही बसंता बहिनी। अरे जा भौजी, तुहू गजब के हऊ दादा, तू तो जवन मेर बोले लू है, नाही तरे के तोहरे नाते गाना न गावे, जुड़ते जुड़ते उल्टा सीधा सोचे लियो। सही कहा तू बसंता बहिनी, जन गोरहर की जुल्फैया बना जैसे अपना बने सोचे ली। राम जाने बड़की दीदी कहूँ हेरे घास नाई मिलत बाटे, एतना सूखा पड़ गया बाटे, एतना कुरुज रौटी है बाटे। उहे जेकरे तिल बोअर है, तेकरे तिल के खेत में हरे हरे कहूँ कहूँ बाटे। नाई दीदी मेड़ी आड़ी घास नाई बिल्कुल काट ले जाए, भतरा काटे ना कबुन कहूँ नाई बाटे, जाने भगवान। का ललका भौजी, बड़की भौजी, देखना है भौजी खेतवा है ना? हाँ, हाँ, बसंता बहिनी, वही घुघटारी को करिए, ठीक है। हाँ, वही खेतवा हुआ। अरे राम है, छिलब आज एक एक बोझ लेके घास लेके जा, बहुत मजे घास बाटा है। हाँ, आज छिल ले जाए, पता ना फिर छिले मिली कि नाई, बा नाई कहूँ गए है। ओकरे घरा झाँक के आए हैं, देखन है बा नाई, खाली ओकर बुढ़िया बैठी रही घरा खटियावा पे। हाँ, तब ललकी उलकी के लिया लेके फटाक से हम कहन, "दादा नाई बाटे, लाओ छिल ली।" कहूँ घास नाई बाटे, उहू चार चार ठी भैंस हईन, दुई ठी गाय हईन, दुई ठी भैंस हईन। राम जाने जा पाई, तो राम जाने नकिया काट काट कटवा ढारी। ललकारिया कुल वह टलवा के मेहररुआ, पूर्व टलवा का उत्तर टलवा के मेहररुआ, राम जाने न जानी कहाँ कहाँ जात हैं। अरे भलुइया जात हैं घास छोले, बाप रे बाप। हम तो अपने झिनकू के बप्पा से लड़न, कहें झिनकू के बप्पा चरी सरी बुआई दे बरसियन वरसियन, नाई जाने भगवान, कहूँ एक मुठा घास नाई बाटे, हम घास ओस काटे नाई जाब, हाँ। और केहू खेत में काटे, उहे चार गारी दी, जनबे करतू अपने सबके घास के काम बाटे यह साइत। और सहादा वहादा रहा खतम है गया बाटे, अबहिन फूटते बाटे ये खेत। केन में फूट उठ के झरझर हो जात, वही में से एक बोझ रोज लावा करित है, जब तक दीपावली आवत है। राम जय राम घसिया है ना, हमार बुढ़िया जीव के अटक गए रहे, जो घसिया छिल्ला, जो घसिया छिल्ला, जीव जा ढर्म कहन जाए दादा करा के सामने से ना कहूँ कर अखिया अखिया चलल जाए तो हम ही जिम्मेदार हुआ अब। हैं, जरा जब बुढ़ंची सूते बैठा ना दिया था। अरे हे मोरी मइयन हे, किया हो दादा, किया हम घसियारी वो, हमरे खेतवा फूक ढारत बाटे, जरा ढारत बाटे आए। हाँ? अरे हमारे जिज्जी, अरे ददाई हो, जौना बात के डर रहा, उहे बात होई गए। आए गए, आए गए घुघटारी, अरे मोरी मैया, अब तो राम जाने मैया के बरवा नोच ढारी घुघटारी। मने हो देखा दादा, हम घास रखावत हई हैं, घास रखावत ही कहू छोले ना आए देतिन, मने हमरे चार चार पाँच पाँच भैंस गोरू हईन, काव खइया आई ही इतना बचरा घास, हाँ? मने हो देखा दाऊ नाई कहू घास खेतरा हमरे ही खेतवा उच्छिन्न करे के लाग रहू हो, किए हो दादा, किए हो रह जाओ, बोली नाई निकलत बाटे मन तोहरे सबके। हाँ? अरे ये हमार ददई, हमार बपई ह, जा ललका जिज्जी, बड़की जिज्जी, जा बसंता बहिनी, तोरा ई सब हो दादा हमार खेता उच्छिन का ढारत हउ, आय? और तो खेत बारी नाहीं मिला रहा, जानत हउ तोहरा सबकी देखना ये के चार चार ठी भैंस गोरू हैं, कहाँ जाई, केकरे खेत में छिछुआए जाई, आय? काहे, काहे मिटे रहत हउ दादा, हम्मे बर्बाद कर ढारत हउ। अरे जोन हमरे घर में हमार बुढ़िया बाटे सल्लहिया पकलहिया, हाँ? ओसे कहि दे जो, जो खेतवा में घास वास रखाव, नाहीं तो कुल घसेहरनिया भतरा काटे ना के छीन लीहैं। ओन्हन दूसरे के भैंस गोरू नाहीं देखतिन, खाली आपन भैंस भैंस होता, दूसरे के भैंस नाहीं देखती। हाँ, खाली उनका तो घसिया छीले के रहत, काटे के रहत ना, लबर लबर काट के लेके चली गई। हाँ, खाली दूसरे के खेत में लूटे के बड़ा मजा आवत है। अरे बवा नाहीं पाती भतारन से कि चरी बवा दी, बरसेन बवा दी, का करे जाए छुछुआए। दूसरे खेत में चार गाड़ी पावे खरते हैं, लेकिन हो देखा दादा, एक एक मोटरी, एक एक मोटरी भतरा काटेन छील ढारी है, कहेन एक एक मोटरी रोज ले ले जाब, अपने भैंसे के हरियरा भूसा खियाए, कैसो खान चराए, जब तक कौनो चरी परा नाहीं होत बाटे, हैं? मार के मिटे ढारियन के सब। अरे तोहन के आवर देन नाहीं लाग रे कि देखना या कवन करम करे, 70 करम करब, अब तोहन के बताए देत हई, हाँ। हैं? मने हो देखा दादा, कैसो खान हम सींचन पाचन में खेत आ घास करे है पैदा, आ माई लोग आया यहाँ छिल छिल लेके चला जाए दादा, बहिन हम ना आए होइत त पता नाहीं लाग के हो, कहत नाहीं कि देखना है तोहरे खेत हम ही गए रहन छिले, कह नाहीं भतरा काटो कहत है। आ का चिल्लात है देखनहिया, चली जात है दादा, अतना ना गरिया, मने तोसे बड़ी बड़कवा है, ये मेर गाय देवे के चाही लबज। मने हो देखा दादा, हमार लूट के लेके चली जाए, हम बड़ी बड़कवा देखी कुछ बोलबे ना करी, हमार नुकसान हुए है। अरे कौनो दूसर बात हुआ दूसर, हैं, केतना बार, केतना बार ई खेत में आया गरिया है कि भतरा काटन कौनो हमरे खेत में के घास ना छुअले, लेकिन कहाँ माने वाली हैं?